तो भैया हरे, हम सब केहू जुआ बहुत बुरी तरह से खेलत ही, वो कौन, लूडो पे पैसा वाला। एक दिन बिका जाबे। तो भैया हरे नमस्कार, देखा हमरे चाचा अपने खातिर सेंट बुक करता है। बुक ना करे यार, देखे नहीं भैया, बहुत महंगा है। भाई। पहुड़े पहुड़े कौनो काम तो है नहीं, कतौ सेंट बुक करता है, कतौ बाइक बुक करता है। और देखा है हमरे चाची यहाँ। और चाचा जी का हाल है? ठीक है यार। कहे बिना सोवत है। सोवत कहाँ है यार? तो? बस गरमत हम नींदी के हवा लेत ही हुआ। है, लूडो नहीं खेलता है का? लूडो पाकिस्तानी गेम, हम ओकर ना खेली। तो का खेले थे? अगर एको दिन खेलत पकड़ा गया तब तोहार हम बताए। तो जुआ खेले थे? जुआ उबा नहीं करे। हाँ, हम तो भाई खेलित बहुत। सीखे के कोशिश करते हैं लेकिन सीख नहीं पाए। हाँ, तो बरतिये चलबे कि नहीं आज? आज चले जाए बरतिये। हाँ। मीनू में काव काव है, पता नहीं लगाया। केमा? चाउमीन यहाँ, चाट यहाँ, फुल्की यहाँ, बर्गर यहाँ, मलाई यहाँ, आइसक्रीम यहाँ, काफी मीनू में काव काव है, पता नहीं लगाया। मीनू। हाँ। मीनू मतलब समझता का पूछत है? नहीं यार। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। खाने में क्या क्या बना है? जे जुआ खेले, जे दारू पिए, जे का कहती घूमे। इसलिए कहता हूँ जुआ मत खेला करिए। इसलिए एक का गुलाम याद आएगा। हाँ, हाँ, सही कह रहे हैं। हाँ, क्वीन। क्वीन। बादशाह। अच्छा, तो भैया हरे, हम सब केहू जुआ बहुत बुरी तरह से खेलत ही, वो कौन, लूडो पे पैसा वाला। एक दिन बिका जाबे। जेका जेका खेले के होए बताए। हमरे चाचा खेलत ही बहुत, लेकिन अबहीं बताएन नाहीं। आपन आदत खराब है, दूसरों को कह दिया। अबहीं चाची सामने है कि ना बतावत ना है कि हम लूडो खेली थे।